एक पेड़ तुलसी के पेड़वा आंगनवा बीच लगाए दिहली हो। सखिया हरियर भए तुलसी के पेड़वा लहर लहराए लागे हो। सखिया हरियर भए तुलसी के पेड़वा लहर लहराए लागे हो। जय हो तुलसी मैया की जय हो, आपन कृपा ऐसे बनाए रखियो। ए दुलहिन, काव करत हई हो? ए दीदी, तुलसी माई के पूजा करत हई। ए दुलहिन, दिन चढ़े तू पूजा करत हई, तो खनवा पीनवा कब बनी? ए दीदी, हम बिना पूजा पाठ किए कौनो काम नाय करित। आज तनी उठे में हमें देरी होइ गई, ऐसे पूजो करे में देरी होइ गई, खानो बनावे में देरी होइ जात बा। पूजवा कई लिए ही, झटपट जाए खनवा बनाए लेत हई। बतिया तोहार सही है दुलहिन, बिना पूजा पाठ किए घर के कौनो काम नाय करे के चाही, लेकिन पूजा करे के लिए सबेरवे उठहू के चाही कि आपन घर के काम धाम कई के नहाए धोए के पहिले पूजा कई लेई। काहे परिवार बड़ा है ना, तो खानो पीना तो बनावे के रहत है। अउ आज तू देरी से सोए के उठियो, नहाए धोए के अब पूजा करत है, तब कब खनवा बनैबू, कब सब खाए के अपने अपने कामे में जइहें? दीदी, खाली आज देरी होइ गई, बिहान से नाय देरी होई, सबेरे में उठ जाइब। वैसे खनवा में हम चटपट बनाइत है, सुकसुकिया ना है। ए दुलहिन, तू तो अबहिन पूजा पाठ करत है ना, खाना पीना तो बनायू ना, लेकिन हम तो चुल्हिया में देखे है धुआं निकरत बा। दीदी रुको, हम देख के आवत हई। अबहिन हम चुल्हिया में अगिया बरबे नाय किए, धुआं कैसे निकरे लाग? तनी जाके देखो तो दुलहिन, अब बिहान से तनी सबेरे सबेरे उठा किहू, देरी से ना उठियो। नाही दीदी, बिहान से हम सबेरे सबेरे उठ जाइब, कौनो शिकायत के हम मौकवे नाय देब तुहें। जब जाते है दुलहिन खानवा बनावत, पहिले चार ठो रोटी और आलू परवल के तनी भुजिया बनाए दियो। काहे तोहार जौन जेठऊ है ना, जइहें खेतवा में काम करे, खाए लेइहें तब न जइहें कमवा करे। दीदी तू चिंता ना किहू, पहिले जाके बड़कुआ के लिए हम खनवा बनाए देत ही, ओकरे बाद सबके खनवा बनाइब। हमार देवरनिया बहुते संस्कारी बा, ओकर माई बहुते बढ़िया संस्कार दई के भेजे बा। मजाल है बिना पूजा पाठ किए खाना बनाए दे। लागत बा अगले जन्म में हम बहुत पुण्य कई के आए रहे, यही से भगवान ऐसन संस्कारी देवरान हमें दीन है। हम तो भगवान से इहे कहब, हे भगवान, सबके ऐसे ही देवरान दियो जैसन हमार देवरनिया बा। पता नाहीं छोटकी भौजी अबहीं सोए के उठबो किहिन कि नाहीं। चलो कौनो बात नाहीं, उठबे करिहें तब तक हमहीं खनवा बनाए देई। अरे ए बहिनी, तू काहे खनवा बनावत हयू? हम तो खनवा बनावे जाते रहे हैं। देखे तू सोई है तो सोचे का जगावे जाई, उठबे करिहें, लाव आज हमहीं खनवा बनाए देई। ए बहिनी, आज हमें तनी उठे में देरी होइ गए, पता नाहीं कैसे हमार अखिया खुलबे नाहीं किहा। देरी होइ गए रहा तो कौनो बात नाहीं बहिनी, तू का करे खनवा बनावे गयू? हम तो आज खनवा बनैबे न करीत। तू उठो बहिनी, खनवा हम बनाए देत हई। अरे तू छोट ननद हयू, भौजाई लोग के रहा धरे में तू खनवा काहे बनावे जइबू? तो एकरे माने ननद लोग कौनो कमवा नाहीं करिहें, कुल कमवा भौजाइये से करइहें। अरे तुहूँ तो केहू के बिटिया, केहू के बहिन, केहू के ननद हयू। बियाहवा कइके आए है तब न भौजाई ननद के रिश्ता लाग बा। तू अपने नैहरवा में अपने भौजइया के संग कौनो काम उम नाहीं करावत रहू, तब अगर हमहीं करत हई तो का भय? अरे ई कुल कमवा सीखे रही तो बियाहवा कइके हमहू अपने ससुररिया जाइब तो हमरे ही काम नाहीं आई। बहिनी तोहार सोच बहुत बढ़िया है, लेकिन अबे चार ठो मनइवे देखिहें तो काव कहिहें कि देखो भौजइया के अपने ननदिया से कमवा करावत बा। ई बतिया अगर केहू कही न भौजी तो हमहू बोले जानित है, कहि देब आज तुहीं खनवा बनाए देव। केहू के डर के मारे केहू देखे ना पावे कि हम खाना बनावत हई, तो का करिब? हम ननद भौजाई आपस में झगड़ा कइ लेब? वही लोग आए के हमरे घर में बनाए खियाए देइहें। पहिले वही लोग आपन घरा देखें, तब दूसरे घरा देखे अइहें। तोहरे जैसन सोच सबके रहते न बहिनी, तो कहियो ननद भौजाई में झगड़ा होइबे नाहीं करते। अच्छा बहिनी, अब तो उठो, बहुत कमवा तू कइलिहू, अब तो हमहू कुछ कमवा करे देव। अब तो खनवा होई नकचान बा भौजी, बस दाल चढ़ाए है, अब्बे दलिया होई जाई। बहिनी, अबहिन रोटी भुजिया बनावे के बा, तोहार बड़का भैया खाए के खेतवा में न जइहें, तू उठो तब ना हम बनाइब। उहो कुल हम बनाई दिए है, अब तुहें कुछ नाहीं बनावे के बा भौजी। ई देखो बहिनी, एक दिन हम्मे सोए के उठे में देरी का होई गए कि हमार ननदिया कुल खनवे बनाई दिहिस। अरे बहिनी, कम से कम दलिया तो हम्मे बनावे देव। अब्बे तोहार भैया देखिहें कि हम नाय बनावत हई तो काव कहिहें? भैया कुछ नाय कहिहें, अगर भैया कुछ कहिहें तो उनसे हम समझ लेब, लेकिन जब इतना कहत हउ ठीक बा, एक दलिया बनाए लेव। लेव तब तू दलिया बनाए लेव, हम जाई। ननद भौजाई के ना ऐसे ही मिलजुल के रहे चाही, जैसे हमरे घर में रहत हइन। ऐसे अगर सब केहू मिलजुल के रहे ना, तो केहू घर में ननद भौजाई में झगड़वे ना होए। अरे मोरी माई रे माई, दलिया में बहिनी नमकवा छोड़े हइन कि नाहीं छोड़े हइन, ई तो हम पूछबे नाहीं किहे। ए बहिनी, तनी आके बताए देतू, दलिया में नमकवा छोड़े हउ कि नाहीं? ई मेहरारू लोग काव करे चाहत हइन, त हमरे त कुछ समझिए में नाहीं आवत है। बताओ, एतना दिन चढ़ी आए, पता नहीं खनवा खाए के मिलबो करी कि नाहीं मिली। मोटकी, ए मोटकी, काव एतना चोकरत है? कम से कम अब तो सुधर जाओ। घर में एक ठू नई दुलहिन आए बा, तबो तू ओकरे समनवा हमें मोटकी कह के बोलावत हो। मोट है तब ना मोटकी कहत हई। मोटकी नाय कह के बोलाइब तो का पतरकी कह के बोलाइब? खनवा मिली कि नाय मिली, एतना दिन चढ़ी आए। छोटकी खनवा बनावत बा, तनी ओका सोए के उठे में देरी होइ गए, तो का करी, ओका डांटी? अरे आँख है, लगी सकत है, तू ना कहियो सोइ जाते हो, तो का तुम्हें बोले जाइत है? अरे मोरी माई रे माई, ई तोहरे अखिया के निचवा कैसे करिया होइ गए? केहू तोहरे अखिया में ठूसा जड़ दिस का? अरे ई कुछ ना है मोटकी, तनी से लग गए बा। नाही, तनी से लागे एतना करिया ना होत है। सही सही बतायो के मारिस है तुम्हें? अब जब देखी लिए हो तो बताए देत है तुम्हें। गए रहे एक जनी खेतवा में टमाटर चोरावे कि चोराए के लेके चली घरा, चटनी उटनी बन जाई। उ सरवा हमें देख लिस, उहे ठूसा ठूसा हमें मारिस है। टमटरवा चोराए लिए रहे, तब तक ना देखे रहा, और जब लइके खड़ा भए तो देख लिस, भागत भागत हम पकड़ाए गए, कुल टमटरो वहीं गिर गए, मरियो खाए। अरे कुछ तो शर्म किया करो, घरा में एक ठो नई दुलहिन आए बा, अब्बे सुन ले तू टमाटर चोरावे गए रहो, मार खायो है, ई बतिया तो नैहरवा तक खबर करी। घरा में तुम्हें खाए वाए नाहीं मिलते, जौन टमाटर चोरावे गए रहो। तू तो जनबे करत हो टमाटर का दाम आसमाने छुअत बा, और टमटरवा बिना तनी सब्जी अच्छा नाहीं लागत, ओही मारे गए रहे चोरावे, और सरवा हमें पकड़ के धोलैया दे दीस। बिना टमाटर के सब्जिया नाहीं बनते जौन गए रहे चोरावे। जौन होए के रहा होए गए, तै काहे चिल्लाए चिल्लाए सबके जनावत है कि हम टमाटर चोरावे गए रहे? अब बस सबके उ जान जइहें तो काव कहिहें, देखो टमाटर चोरावे गए रहे। अरे दहिजरू के नाती, इतना ही तोहरे अगर शर्म रहते ना, टमटरवा चोरावे जइबे नहीं करते हो। का यहाँ बैठा है? चलो तोहरे दवाई दरबन लगाई देई। टमाटर चोरावे गए रहिन, मार खाए गए रहिन। अरे बहिनी, तू काहे दुअरवा बहारत है? हम लोग का करे बाटी? तनी जाके देखि आओ, खनवा छोटकी बनाए बा कि नाय बनाए बा? तोहरे लोग जब सोई रही तबे हम खनवा बनाए दिए। आ छोटकी भौजियो का आज उठे में देरी होइ गई, सोचे लाओ खनवा हम ही बनाए देई। जब सोए के उठे तबे हम देखत है चुल्हवा में से धुआं कैसे निकरत बा। अब समझ में आए, तू ही खनवा बनावत रह्यू। वैसे काव काव बनाए हउ बहिनी? दाल, चावल, रोटी, आलू परवर के सब्जी बनाए हई। हम देखे सबके वो बहिनो सोवत हैं तो काव करी, छोटकियो नाय उठी रही हैं तो अपने ही बनावे लागे। अरे खनवा चाहे हम बनाई, चाहे तू बनाओ, चाहे छोटकी बनावे, खनवा बने से मतलब है। ई तो तू बहुत बढ़िया किहू, जौने घर में बियाहवा कइके जइबू बहिनी ना, उ घर तू मंदिर बनाई देबू, कहियो वो रहना अइबे नाय करी। तनी बहिनी जाके अपने भैया के बोलाए लाओ, कह देव खनवा खाए लें। छोटकी भौजी से कह देई, वही बोलाए देइहें। अरे बहिनी, ई का कहत है? उ भयो होके जाके अपने जेठ के बोलावे जइहें, चलो खाए लेव। तू बहिन है, जाके तू ही बोलाए लाओ, खाए लें। हम जाई तनी दवैया लेके चली आई। केकरे लिए दवैया लावे जात है भौजी? अब का भय बा? उ कुल तू नाय जनबू बहिनी, बस इतना जान लो तोहरे भैया के तबीयतिया खराब बा, ओनही के लिए जात है दवैया लावे। दीदी, खनवा उनवा केहू खाई कि नाही? बहिनी कुल खनवा अकेले में बनाई न, जब तक हम पूजा करत रहे, आके देखत है कुल खनवा बनाई दीन। दुलहिन बिहान से ना तनी सबेरवे सबेरवे उठ के पूजा पाठ कर लियो नहाए धोए के, ताकि खनवा तू ही बनाओ, बहिनी के ना बनावे के पड़े। काहे कि तू अबहिन नई नई है ना, सब जनी देखिए कि दुलहिनिया सबेरे सबेरे खनवा बनाए देत है, त नमवा तोहरे बाढ़ी कि दुलहिनिया बहुत कर्तव्य मिली बा। और हमार काव लिए है, हम तो पुरान चिरान होइ गए, हमें अब केहू कहिबो नाय करी। जानत है दुलहिन, जब हम नई नई आए रहे ना, गौवा के और सबके पतोहिए 4 बजे सोए के उठे, लेकिन हम 3 बजे उठ जात रहे। जब हम कुल कमवा कइ लेत और सबके पतोहियन के देखी, तब सोए के उठत हैं। यही कुल के चलते गौवा में हमार इतना नाव बा। यही से जाए के पूछबू, बड़की जीजी के पहचानत हियो? सब कहिए हाँ, पहचानित है। कौनो केहू हमार मुँहा देख के नाय पहचानते, कमवा देख के पहिचानत हिन। यही मारे आपन हथौतिया तुहूँ के देत है कि तुहूँ सीख जाओ, ताकि जैसे हमार नाम होत बा, तोहरो नाम बढ़े। अब बहिनी के छोड़ दे, एन्ने कुछ कहइ के नाहीं पड़ते, बिना कहे ही सब कुछ कमवा कइ आवत हिन। बहिनी, तू दुअरवा बहारे के रहा दो, हम बहार देत हई। तू जाए के अपने भैया के बुलाए लाओ, कह दो खनवा खाए ले। का हो भैया, तू यहाँ बैठ के का करत हो? चल के खनवा खाए लो। हाँ? इतनी जल्दी खनवा बन गए? अबहिने तोरे भौजी से पूछत रहे हैं तो कहत रहे कि छोटकी के उठे में तनी देरी होइ गए, ऐसे खनवा बनावे में देरी होई, और ते कहत है चल के खाए लो। भैया, खनवा हम बनाए हैं, जब देखे सब केहू अबहिन उठी ना है, सोते हैं, तो खनवा हम ही बनाई दिए। तहीं तो सबके आदतिया बिगाड़े है खनवा बनाए बनाए के। अरे, इन्हन के आदत पड़ जाई, कहियो खनवा बनइबे नहीं करिहैं, तहीं के बनावे के पड़ी। ऐसन कुछ नाहीं होई भैया, कौन कही सब दिन यहाँ हम रहबे करीब, अपने ससुररिया जाइब नहीं। हमार बियाहवा हो जाई तब तो यही लोग न बनइहैं। अरे, जब तक है तब तक हथवा बटवाई लेई। ऐसे ही ननद भौजाई के आपस में मिलजुल के रहे के चाही भैया। बहिनी एकदम सही कहत है, तब ना घरा मंदिर जैसन बनी। चलो भैया, तू चल के खनवा खा लो, ओकरे बाद हमहू लोग खाए लेई। देखियो बहिनी, यही कहत हिन घर एक मंदिर, सबके मिलजुल के रहे के चाही।